अरे मोरी मैया हो, अरे बहिनी केतनी जोरे ठंडी बाय आज, एकदम इहे जान लिया बहिनी, जाड़ के मारा करेजवा हिल जात बाय। ए बूढ़ा, तहार करेजवा हिल जात बा, हमार तो पूरी देहिये हिल जाती बा, एकदम खर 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 हम तो कांपती है। मटका, एतरी मोट ना होती तब तो और तू कांपती। बूढ़ा, एका मने जे मोट रहा तो ओकरे ठंडिये नाई लागत। मटका, चुपाई मारे बैठी है तापा, हमसे लड़ाई ना करा, हाँ, भिनौखा भिनौखा। बहिनी बूढ़ा हमका देखे बारी रहा थी, नहीं के। बनवारी क माई, ए बनवारी क माई। यह लिया, एक जनी ये उराई गई। अरे कहाँ हई हो बनवारी क माई? बोलती ना यहाँ कुछ। अरे आवा हो झुनीलाल के अम्मा, आवा। अरे कैसा हो बनवारी क माई? आज अंगनवा में तपता बारी दे यहाँ। अरे आवा, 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 आवा तापा, आवा। आ देखते नहीं यहाँ दीदी के तरह जबर कुहिरा परत बा, सीत झरती बाटे बहरवा। एही के मारा आज ही अंगनवा में बारे है तपतवा। ये जान लिया दीदी, जाड़ के मारा एकदम हालत खराब बा, हालत। फुरे हो बहिनी, बहुत जोरे ठंडी होती बा, ये अचानक 2 रोज से ठंडिया बढ़ी गए। हाँ, अभी होबे करे एक महीना ठंडी, ओकरे बाद खिचड़ी आ जाए, खिचड़ी के बाद ठंडी खत्म होइ जात है। हाँ, हाँ, उ तो बतिया है ही बा, आधे माघे कम्मर कान्हे, एक महीना जवन भाई तवन होए ठंडी जम के। नईकी दुलहिन, अरे ए नईकी दुलहिन, नईका। इतना प्रेम से बुलावती है बूढ़ा नईका का, देखती है बहिनी, भुलाई गई बूढ़ा हमका। हाँ, का बा अम्मा, केथे ता बुलावत रही हो? अरे दुलहिनिया, तोर काकी आए हैं, दौड़ बहिनी दौड़, चाय वाय ले आओ तो। अच्छा अम्मा। कैसा हो मोटका दुलहिन, बैठी है तपता तापा, खाबो अब नाय बनावे के बाई कहा तू है? यह देखा, आई गई बुढ़िया कानून करे। ये मोटका दुलहिन तुहिन से कहती है हो। का बाय, का कहती है? अरे बैठी है तपता तापे, खाबो अब नाय बनावे के बाई का? नाही, आज खाना वाना ना बने, आज सब उपास करिहे, उपास। अरे, अरे दीदी, आज नईकी दुलहिनिया जवनी बाई ना, आज नईका के ड्यूटी बाई, आज वही बनई है। एक टाइम मटकी बैठी बाई तापे। अच्छा, अब समझियो, मने ड्यूटी लागी बा सबके वसरी, एक दिन वही बनाई है, एक दिन वही। अरे नाही, वसरी वसरी नाही लाग बा, और नईका दुलहिन कही न, अम्मा आज हम बनाउब, हम कहे बनाई डरा बहिनी, तू ही बनाई डरावा खाना और का। अरे जब बनावत है मटकी ललकी दखिनहिया, तू ही बनाई दिया। अच्छा, चला भले बा, भले बा, बनावे चाही, सबका बनावे चाही। हाँ, लिया अम्मा, लिया, चाय पिया, काकी को दे दिया पिए। अरे लावा बच्चा लावा। ला एक बात ही बाय हो बनवारी के माई। का हो दीदी, का हो? अरे बनवारी के माई, ई जवन नईकी दुलहिनिया बाय ना, मुला माने के परे, बहुत बढ़िया बाटे। इतना ध्यान राखत है तहार, देखत है जौने कहत है तौने करत है, तहार सब बाती मानत है। हाँ तो और का दीदी, तब है तो हमार बनवरिया बियाह कई के लाए है। ए गुण ढंग नीक रहा तब है, दूसरे मेहरारू से बियाह कई के लाए है हमार बनवरिया। ए बूढ़ा है, एका मने हमार गुण ढंग नाई ठीक बाय। अच्छा ए दुलहिन, नईका, ए नईका। हाँ, हाँ, का बाय? अरे दुलहिन, कहत रहे ना, खनवा में जवन बाटे, सौ मेथी पालक के साग लाए है, उहे सौ मेथी पालक के साग बनाई लिहे, और भात। अच्छा अम्मा, ठीक बा। हाँ, जवन भतवा बनाई ना, भुजिया चाउर वही धरा बाटे, वही डरमावा मा, वही डरमावा मा से निकाल लियो भुजिया चौरा, और वही भुजिया चौरा के बढ़िया भात बनाई, और साग, और सगवा तिनची लुटपुट बनाई, हाँ, कर्रा ना बनाई। कहो दीदी, सगवा बढ़िया लुटपुट तिनची रहत है, तबे मजा आवत है खाई से साग भात। हाँ बहिनी, हाँ। चौरे का भात रहा तब तो और मजा आवत है साग भात खाई में। हे दुलहिनिया हे, अरे रोटिया जवन बाय हथपैया बनाई लियो, हथपैया। कंडी के आगी में बढ़िया से सेक के बढ़िया रोटी बनाइयो। अच्छा अम्मा, अच्छा। हाँ बहिनी, बड़ा रोज होइगा साग भात और हथपैया रोटी नाई खाए है। आज अपने नईकी दुलहिनिया कहे है बनावे का, देखा, हमारे मन के बनाए तो खा बहिनी मजे से। अरे केहू के हमारे अलावा, हमारे नईकी दुलहिनिया के अलावा और केहू तो सहूरे नहीं ना हमारे घरे में कि हथपैया रोटी बनाई दिए। ए दीदी, अब का, अब तो सब जनी भला से गैस जलावे, आ उहे रोटी पातर पातर सुपुट्टी बनाई दिए, सेक सेक धई दिए। आ तब के जमाना में हमरे सब रहा, बढ़िया हथपैया रोटी बनावा जाता रहा, आ कंडी के आगी में बढ़िया सेका जाता रहा, तो खावा जाए, तब मजा आवत रहा हथपैया रोटी खाए का। मुला अब के सहूर ही नहीं ना। तो पहिले के जमाना, पहिले के जमाना रहा। देखियो बहिनी, देखियो पचाही का, लाई के दोनों बुढ़ंचो का चाय दे दिही, आ हम यही बगले बैठी है, हमका नाई दिही, बतावा बहिनी। माने हमारा कौनो बैलुआ ही नहीं ना यही घरे में। लिया बड़की जीजी, सम्हारा अपन बेटवा। नहीं के कब से ची चुआ घिल पो लगाए बा यही में। गेदहरा हुआ कि गेदहरा पूछे हुए? हाँ ना रे जीजी सम्हारा, इस गेदहरा नाई देखे रहे हम आज तक। रे दखिना बहिनी, अब गेदहरा हुए तो रोए है ये। भूखान हुए बेचारा। ए नाही काकी, गेदहरा रोआवत है, मुला एनकी केस नाई रोआवत है, जानियो। एको मिनट ना एनकी चुपाई मारे रहा, कब से खेलावत है हम हो ललका जीजी। मुला ये टी टो लगाए हैं। दखिना चुपाई मारे रहे, हाँ, हमरे बेटा कुछ कहियो ना। हाँ, बड़ा नीक तहार बेटा बाबा है। हमार बेटा चाहे जैसे हुए, हमरे बेटा कुछ कहियो ना। ले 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 ले, ले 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 ले, मेरा राजा बाबू, ले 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 ले। इतना बढ़िया हमारा भैया देखा था, हंसत बाटे। अरे का कहती है, रोवत बा, रोवत, दखिना हाउ खेलावे के मारा। चला थी बहाना मारे। का रे मोटकी, बनवरिया फोन नाहीं किहे रहा कली, हाँ? का जानी, हमरे लगे का करे फोन करिहैं? एकरे लगे करे खोते करे लगे करिहैं कि हमरे लगे करिहैं? मोटका, नईकी दुलहिनिया तो कहत रही ही कि फोनवा किहे रहे हैं, आ कहिन ही बड़की जिज्जी से कि पैसा लगाए है खाता पे मोटका के, आ 1000 निकरवाई के दे दिहू नईकी दुलहिनिया का, आ 1000 तू आपन धई लिहू। ए मोरी मैया, ई बुढ़िया कानी कैसे पता चली जात है कुल बतिया? का मुँह बाए हा? फोनवा किहे रहा बनवरिया कि नाहीं? आ करे रहे कलिया रतिया के, किहे तो रहे। हाँ तो पैसवा लगाए बाय तोहरे खतवा पे बनवरिया 2000? लगाए तो है। हाँ तो फिर कहे बा बनवरिया, 1000 पैसा जाए निकरवाई के दे दिहू नईकी दुलहिनिया का, आपन जाए सूटर उटर खरीदे, और 1000 जवन बाटे ओके तू अपनी ताई सूटर उटर खरीद लिहू। बनवरिया कहे बाय। चाहे खरीदे स्वेटर और चाहे खरीदे साल, हम पैसा ना देबे, हाँ, एक्को रुपया ना देबू हमा से। का रे मोटकी, काहे ना देबी? जब बनवरिया कहे बा तो काहे ना देबी? 2000 लगाए बा, 1000 तू ले लिया, 1000 नईकी के दे दिया। एक्को नवा ना दिया बूढ़ा हम मन से, एक्को नवा ना दिया बोना का। चाहे 2000 लगाए हुए, चाहे लगाए हुए 10,000। हे अम्मा, अम्मा हो, चला खाना बन गया अम्मा, चला खाई लिया। चल बहिनी चल, चल परसू आवत हई। आ पनिया गरमाई दी अम्मा, पनिया, गरम पानी पीबू? हाँ बहिनी हाँ, एक लोटा पनिया धर दी वही भदरिया में गरमाई जाए। अच्छा अम्मा ठीक बा। महू गरम में पनिया पी थी ठंडिया में। ए दीदी भले रहत है गरम पनिया ठंडिया में। चला झुन्नी लाल के माई, खाए के चला तू खा लिया साग भात। साग भात और हथपैया रोटी। अरे जब इतना प्रेम से कहत यह, तो चला खाई ली दी कबर। हाँ, चला दीदी चला, काहे नहीं, चला खावा जाए। चला मोटका, तू का तो हम बाद में देखब। देखत यह बहिनी, पहले हमारे बूढ़ा के तरह मान जान करती रही हमार, मुला जब से ही आई गई नईकी दैनिया, तब से हमारे बूढ़ा हमका भुलाई गई। बहिनी हुए चाहे जवन, यनका तो हम हियाँ से भगाए के दम लेब, हाँ। ये चिंता ना करे, यनका हियाँ से खदियर के हम दम लेब। अबहीं ये हमका जाने काम है, अरे हम वही मोटका, अबहीं ये हमका जानती नाहीं नीक से। नका हम हियाँ से भगाए ना तो हमार नाम मोटका नाहीं ना। सगवा ठीक बना बाय अम्मा? अरे नईका, एकदम बहुत बढ़िया मस्त मजेदार खाना बना बाय बहिनी। इतना बढ़िया खाना तो हम कभो अपने जिंदगी में खाए नाहीं रहे। अरे दुलहिना, इतना सुंदर साग बना बा, इतना चटकुअर, इतना चटपटा कि काउ बताई। इतना सुंदर चटपटा साग तो हम कभो नाहीं खाए रहे। बहु बढ़िया बना बा हो बहिनी, बहु बढ़िया। फुरा। हाँ नईका पतोह, हाँ फुरा, बहु बढ़िया बना बाटे। लिया बहिनी लिया, यही के खुशी में हम तुका सोने का मटर माला देती है। लिया बहिनी लिया, ई तहार गिपिट हुए, गिपिट जान लिया। लिया बहिनी लिया, सोने का मटर माला है, सोने का है। अरे नाहीं अम्मा, रहाई दिया। ए बहिनी, खुशी खुशी देती है हो, लिया ले लिया। अरे अम्मा। अरे दुलहिना, का इतना सोचत विचारत यह? अरे मिलत बा तो लइके धई लिया। हाँ। लावा अम्मा, जब देती है तो लावा ले ली। हाँ दुलहिना, एका धई लिया, ले जाए के धई लिया, मटकी वटकी के ना देखाई, हाँ। एका हम तोहका अपने खुशी से दियती है बहिनी, नईका पतोह। हाँ, तू हमरे मन का खाना बनाए दे है ना, तो यही के खुशी से दियती है।